है नंदरानी, आपन सुनाओ। ठीक बाटे बड़की भौजी, हमरो हाल चाल। अगोर अगोर कहिए फोन, तब हम करत हई, तो लोग तो करबू नहीं कि ला पूछ ली नंदिया कहिया आई, कहिया ना आई, रक्षाबंधन नजकरात बाटे। ये हम कहन ला हमही कैली दादा फोन, कई के बताए दी कि बिहान आवत हई। वही ठाई छोटकी भौजी बाटी, 10 दिन का आगे से फोन करत बाटी, कहिया आइबू बहिनी, कहिया आइबू बहिनी। आ तू है कबो झूठो न फोन किहू कि कहिया आवत बाटी बहिनी, राखी आवत बा, आओ चली आओ, कबो न फोन किहू। अरे नंदरानी, ओकरे लिए हम क्षमा मांगित है। का करी, बहुत परेशानी में रहन। ता जौन भतीजवा बाटे ना, ओकर बहुत तबीयत खराब होई गा रहा। बहुत दिन से बुखार उखार हुअत रहा, चेकअप वेकअप कराएन त पता त लगा कि डेंगू होई गा बाटे। उन्हीं के इलाज पानी में परेशान रहन, अब जाए की है थोड़ा आराम भा है। और तार भैया ये बहिन का उते ही से बोलते रहन कि नंदरानी के लगे फोन लगाई, पूछो कब तक अइहैं, कब तक नहीं। उतने में तहार फोन आई गए। का बड़की भौजी हरदम आपन दुखड़वे रोवत रहत हिउ, जब फोन करो तब तहार रोनवे रहत है, ए नहीं तब। अच्छा छोड़ा हटा ई कुल बात, ई कहत है ना कि बिहान हम आवत है राखी बांधे, तो अबकी अच्छे से खातिर भाव किहू, काहे कि अबकी हम अकेले नहीं, आपन देवरान भी लेके आवत है, तो हमार देवरान भी आवत ही तो अच्छे से खातिर भाव किहू। ई नहीं कि हमरे ई नाई बा, हमरे ऊ नाई बाटे, तनी पानी पत्ता खाना पानी कुल के व्यवस्था बढ़िया कई दिहू, आ दिए लिए के भी बढ़िया व्यवस्था कई दिहू। हाँ, अब हम अकेले नाई, हमार देवरानी ठू बाटी, उहो आवत ही। दीदी आई गे बाटी, दीदी हमहू के ले चलो, हमरे भाई नाई बाटे, तोहर भाई तो हमरो भाई, तो हम अपने देवरान लेके आवत हई, तो अच्छे से खातिर भाव कहियो। तोहरे ही बस टेंशन बाटे, नहीं तो हमार देवरान का सोची, बड़की भौजी तो ऐसे कोनो टेंशन नहीं बाटे, उनके नाश्ता पानी हुए, चाय पानी हुए, खाना पानी हुए, देनी लेनी हुए, कुल हाई फाई रहत है। उनका टेंशन नाई है, उनसे बेइज्जती हमार ना होई। बेइज्जती होई तो तुही से होई, तुही से है ना, ते फोन के बताई दी था कि हमार देवरान आवत बाटी, तो खातिर भाव में कोनो कमी हुआ ना पावे। अरे नंदरानी, जैसे तहार मायका, ऐसे तोहरे देवरान के भी मायका ही हो जानो। हाँ, लिया लाओ, कोनो टेंशन नाई होई इज्जत पानी में, खातिर भाव अच्छे से करबे, ओकर टेंशन ना लियो। जौन हमरे रही तौन हम बनाई, खियाई, खातिर भाव करब, जौन हमरे रही तौन हम दियब लियब। हाँ, त उहे बड़की भौजी हमार बेइज्जती ना करायु, खातिर भाव में कोनो चीज के कमी ना हो पावे, बार बार बोली थे, बता दी था तुहे। ठीक है, ठीक है नंदरानी, टेंशन ना लियो, अच्छे से करबे अपने सकिए से, जितना हमार बन पड़ी उतना करबे। हाँ त ठीक बाटे छोटकी भौजी, रखी त फोन, तैयारी बढ़िया से कर लियो, कोनो कमी ना हो पावे, बेइज्जती हमार ना करायु, बता दी था, बार बार बोली था। ठीक है, अब रखी था फोन, चलो। ठीक है नंदरानी, आओ। हाँ बहिनी, अपने दोनों भौजाइन के लगे फोन कई के बताए दिहन। छोटकी भौजी भैया के तो टेंशन नाई बाटे। छोटका भैया हमार अच्छा पैसा कौड़ी कमात बाटे, नौकरी करत हिन सरकारी, तो उनके देनी लेनी खातिर भाव में कोनो कमी नाई रहत है, हर साल एकदम बढ़िया से करलिन, तो उनके टेंशन नाई बा, वहाँ से हमार बेइज्जती तो ना हुई। लेकिन इहे बड़के भैया भौजी के टेंशन बाटे, इनके ही लोग हमेशा हर सलिए हमें 100-200 के साड़ी दे देथिन और गुड़ चीनी का पानी दे देथिन पिए के, तो अब की ऐसे जात तो बड़ा बेइज्जती हो जाए हमरे देवरान के सामने। तो ई नाते फोन के अपने बड़की भौजी सहेज दिहन कि अच्छे से खातिर भाव करिहैं, देनी लेनी भी बढ़िया से करिहैं, नहीं तो बेइज्जती हमार करा हमरे देवरानी के सामने। है नहीं तो। चलो फोन सोन तो कई लिहन, जीव निश्चिंत होई गए। अब चली सोई जाई, तब सुबेरे फिर देवरान के तैयार करब, अपना तैयार करब, फिर जाब नैहरे रक्षाबंधन बान्हे अपने भैया लोग का। हे हो, आज रक्षाबंधन हुए, नंदरानी रतिया फोन किए रही कि हम और हमार देवरान आवत है, तो जनते हो घर में खाए पिए का राशन पानी तो कुछ बाटे नहीं, तो कैसे का होई बंदोबस्त? ए मलकिन, टेंशन ना लियो, एक दू जन के खेते में खाद डाले का बाटे, जाइत है डालब, पैसा मिली तो राशन पानी कुछ बनावे सनावे के लिए लेके अइबे करब। अब जनते हो अपने घर का परिस्थिति कैसन चलत बाटे, हैं? अब पैसा कौड़ी बटोर के धरे रहन, जौन तौन बेटवा के बीमारी में लाग गए, तबीयत खराब हो गए, दसन हजार रुपया, नहीं तो सोचे रहन रक्षाबंधन आवत बा बहिनी का, अब की बर बिदाई बढ़िया से करबे, देबे लेबे, तो तकलीफ ही आगे आई, का करा जाए? पता नहीं हमरे घर के गरीबी कब दूर करिहैं भगवान। बताओ, बहिन बिटिया का हमरे सब अच्छे से आदर सत्कार नहीं कर पाई थे। फोन कई के बहिनी बोलत रही कि आदर सत्कार में कोनो चीज के कमी ना हो पावे। अब घर में न राशन बा, न पानी बा, न पानी पत्ता पिए के मेर मिठाई बाटे, कैसे आदर सत्कार करी, कुछ समझी में नहीं आवत है। ए मलकिन, तू काहे टेंशन लियत बाटू? कहत है ना कि हम जाइत है, पानी पत्ता के भी पिए के हम व्यवस्था कर दिया भाई, टेंशन ना लियो। और जौन हमरे रही तौन हम खवाई पियाई, आदर सत्कार करबे। अब जौन चीज नाई रही तो हम चोरी डाका थोड़ी ना डाले जाबे। बहिनियो तो समझे के चाही कि नहीं? ठीक है जी, जाओ, देखो कितना पैसा कौड़ी मिलत है, वही हिसाब से अपन पानी पत्ता पिए का और थोड़ा खाना पानी बनावे के लिए अच्छा कुछ ले आओ, मटर वटर, पनीर वनीर ना हुए। अपन पूड़ी मटर पनीर के सब्जी उब्जी बनाई देबे, हैं? और पैसा कौड़ी अगर जो हर बार से मिल जात बाटे तो साड़ी कपड़ा ले आवा जाई। हाँ, हाँ, ठीक है मलकिन, तू टेंशन ना लियो, हम कुल के व्यवस्था करीत है, करीत हम व्यवस्था। बहिनिया समझदार बाटी, समझ के ले लियई, और जौन हमरे बाटे तौने तो दियब लियब, और नाहीं रही तो अपन देखा जाई, बाद में पठाई दिया जाई। हाँ, बहिनिया से बोल दिया जाई भाई, समझ ली बहिनिया। ठीक है जी, जाओ तब जल्दी जाबो, तब तो जल्दी लेके अइबो राशन पानी। जाओ खदिया दिया छीट आओ, तब पैसा लेके आओ अपन राशन पानी और कुल पानी पत्ता पिए का है। हाँ ठीक है मलकिन, हम जाइत है। चली था दो चार जन के खेते में एक्स्ट्रा काम कइ देब, निराई उराई काम रही तो उहो कइ देब भाई। हाँ, कइ देब के जन और दुइ पैसा मिल जाए तो अपन बहिनिया का साड़ी कपड़ा भी देवे के व्यवस्था होइ जाए। अपने सखिया पर जहाँ तक होई खातिर भाव में कोनो चीज का हम कमी ना रखब। हाँ, बहिन हमार आवत ही रक्षाबंधन के दिने तो ऐसे थोड़ी ना उनका खातिर भाव में कोनो चीज के कमी होइ जाई, जहाँ तक होई तहाँ तक करब। चलो, ये तो गइन काम पे, देखो कब आवत हिन, तब तक हम चली और कुछ देखी, काम वाम कैली, घर वर बहार के ला गोबर ओबर से लीप दिए, तनी साफ सुथरा होइ जाए। कुछ है नहीं तो का बनाई, अपने के रहत है तो चाहे नून रोटी बनाए के खाई लो, चाहे पानी पी के रही जाओ, तो गुजर बसर कइ लियो। अब केहू आवत जात है तो नाहीं नीक लागत है ना। ए नंदरानी, रसमलाई खाई के पानी पियो, रसमलाई मंगाए ही अबकी तोहरे खाती। अरे वाह छोटकी भौजी, रसमलाई मंगाए है पानी पिए खाती हमरे सबके। अब मने और कहा नंदरानी, हम चिंदी चुआ थोड़ी ना होई तोहरे बड़की भौजी खान कि एक एक पैसा जोड़ी, कंजूसी करी। हम दिला खोल के खर्चा करी थे, दिला खोल के बहिन बिटिया के ऊपर। तो देखो ये रसमलाई मंगाए ही तोहरे खाती पानी पिए खाती, ले खाओ पियो। देखियो देवरानी जी, देखियो, हमार नैहरे में केतना इज्जत भाव मिलत है हम्मे, हैं? देखा हमरे छोटकी भौजाई के रसमलाई, रसमलाई मंगाए हैं पानी पिए के। हाँ जेठानी जी, देखत है तार भौजी रसमलाई मंगाए ही, बहुत इज्जत भाव दिया थी। देखियो देवरानी जी, कहत रहन न तू से, छोटकी भौजी हमार बहुत आदर सत्कार करत ही, बहुत मान सम्मान दिया थी, देख लिया। खाओ रसगुल्ला खाए के पानी पियो देवरानी जी, खाओ। एक ठो, दुई ठो, जितना खाए बा तितना खाओ। लियो देवरानी जी, लियो, लियो खाओ। अरे जेठानी जी, दुई ठो चार ठो थोड़ी ना खाए मिली, एक ठो खाई था। हाँ, जितना खाए बा, जौन खाए बा खाओ। ए जेठानी जी, तू खाई लिया। बहुत बढ़िया रसमलाई बाटे छोटकी भौजी, एकदम ताजा बढ़िया फ्रेश है। अरे तब ऐसे लल्लू पल्लू के दुकानी से थोड़ी ना मंगावा जात है, बड़े बड़े शोरूम के मिठाई के दुकान से हमरे सब है मिठाई लेके आवा जात है नंदरानी। हाँ भौजी, जानी थे ब्रांडेड चीज तो लोग यूज करत है, खात हो, पियत हो, पहिनत हो, ओढ़त हो। और रक्षाबंधनवा बांध के खनवा खाबू कि खाए के तब बनबू नंदरानी? अरे नाई भौजी, जनते है हमरे भूख प्यास बहुत लागत है तो बर्दाश्त नाई होत है हमसे। हम खाए पी के काम करी थे जौन हमें करे के रहत है, तो खाना ना खाए के बाद रक्षाबंधन बांधब। चला मटर पनीर का सब्जी, मशरूम का सब्जी, शाही पनीर, पूड़ी, पुलाव, रायता, कुल बनाए है, चलो खाओ। अरे हाँ भौजी, सुन के मुँह में पानी आइगे तहार खानवा। जरूर खाब खाना के, जरूर, टेंशन ना लियाओ। उ का है ना कि बड़की भौजी का फोनवा कइ के बोले रहन कि हम ऐसे ऐसे बात बाटे, आइब, कोनो चीज के कमी ना रखी खातिर भाव में, तो जाई देखी कौन व्यवस्था किए हैं कि नाई किए हैं। हाँ, नंदरानी जात बाटू आपन बेइज्जती करावे, हैं? अपने साथे साथे अपने देवरानियों के। का सोचिहैं तार देवरान कि कौन मेरकन के भैया भौजी हैं, आदर सत्कार नाई कर पावत बाटी। अब उहे दाल भात आगे परस दीहैं तोहरे, हाँ? चीनी या गुड़ के पानी दे दीहैं पिए के, ऐसे ज्यादा ना मिली वहाँ पे कुछ, ठीक बाटे? तब बेइज्जती करावे ना जाओ। चलो खाना परसवाई तो खाए पी लियो, रक्षाबंधन बांध दियो, फिर जाओ अपने बड़के भैया के रक्षाबंधन बांध के अपन चली आयो, दुई एक दिन जौन यहाँ रहे के बा रहियो, नहीं तो चली जायो घरे अपन बर बिदाई लेके आई। ए छोटकी भौजी, अबही आए ही तो अपने बड़के भैया भौजी लगे नाई जइहें जीजी, तो उन्हें सबके भी बुरा लागी ना कि हमरे के यहाँ आइन, पानी पत्ता नाई पीन, खाना वाना नाई खाई, तो ऐसे नाई काम करे कि सामने वाले के बुरा लागे। चाहे चीनी के पानी दिए, चाहे गुड़ के पानी दिए, जेकरे जौन जूरी आटत है तौना हिसाब से अपन सेवा सत्कार आदर भाव करत है, ओकर कुल के नाई कोनो उ बाटे शिकायत, तो उहूँ जाब जरूरी बाटे। अरे बहिनी, तू नाई जानती, नहीं है नाते बोलत है। बड़की भौजी इनके हई बड़ी संकटही, खर्चा नाई करे चाहती, हमेशा रोते रहती, हमेशा रोते। हमरे ही कितना उन्हों के खेती बाड़ी बाटे, कुल चीज बा, लेकिन पता नहीं उनके मर्दे के कमाई कहाँ जात है, कहाँ नहीं। हरदम रोवत रहत ही, हरदम उनके गरीबी छाए रहत है। यह नाते बोलत है कि जाबू तो इज्जत भाव नाई मिली। चाहे जौन हुए भौजी, दुई भाई हैं तो दोनों आँखी देखे के पड़ी। हाँ, तोरे किहाँ आइन तो उन्हों किहाँ जाही के पड़ी। हाँ भौजी, अब आए ही तो जाई देखी कौन मेर के अपने व्यवस्था किए हैं। जाब तो जरूरी है ये बाटे, जाई थे, रुकब नाई। कि यहीं बोले पे करत ही कि नाहीं करत ही, कुल देखि आई। आज खनवा यहीं खाबा, टेंशन ना लियाओ। ठीक है नंदरानी, जब नाहीं मनबू तब जा, लेकिन खनवा खाए लिहो, ना बनवाए है। हाँ, वहाँ दाल भात खाए पेटवा ना भर लिहो आपन। नहीं, नहीं भौजी, मने इतना कुल वैरायटी छोड़ के दाल भात खाबे? नहीं, टेंशन ना लियो, आइब यहीं खाब, ठीक है? ठीक है नंदरानी, जाओ तब जल्दी से खाए वाए के आओ, तब तक तोहार भइयो आइ जइहें, तब आपन राखी ओखी बान्हियो। ठीक है। हाँ नंदरानी, आपन बेइज्जती करावे लई गई ना देवरानी के, जाओ कराओ। अब की अपने नंदरानी खातिर सोने का झुमका बनवाए है, राखी में बन्हवाई, और एक ठो देवरानन के आई तो एक जोड़ी पायलो रख दिए है। हाँ, आपन दई दे दोनों जन का, खुश होई जइहैं। अब हर सली आवत ही तो चानी उनी के रक्षाबंधन लावत ही, असो लागत बा सोने का रक्षाबंधन लइके आए हुइहैं नंदरानी। इतना दियइत लियइत है तो इनके तो फर्ज बनते है लइके आवे के, तो के जने लइके आए हुए। यहाँ नाते झुमकी बनवाए धरे है, झुमकी अपने बड़की नंदरानी खातिर। महंगा महंगा साड़ियो लइके आई 3-3 हजार खातिर, नंदियो खातिर, उनके देवरानियो खातिर। हाँ, हमार जेठनिया देखी ना तो जर जाई जर, कि देखा हमार छोटकी केतना दियत लियत बाटी, अपना तो कुछ दियती लेती नहीं, खाई नहीं आटे तो का दूसरे का दीहैं। नंदरानी के, देवरानी के आगे हमार वट बाढ़ जाई वट। वनहु कहिए कि हाँ देखा भौजइया केतना दियत लियत बाटी, एक भौजाई बा केतना दियत लियती, एक भौजाई कुछ भी नहीं। बेइज्जती होई वनका और हमार नाम। ए दोनों नंदरानी ले पानी पिया, पानी उनी पिया। का लइके आए हो पानी पिए में? लड्डू? इहे लड्डू मिला रहा भौजी तुहे पानी पियावे का हमन के? का भौजी, तुहे बोल के भी कौनो मतलब नाई बाटे? राती फोन कइके बोल दिए रहन कि कौनो इज्जत आबरू में कमी ना रखियो, हैं? अरे नाई रसमलाई मंगा पावत रहियो तो कम से कम गुलाब जामुन नाई तो काजू कतरी तो ही मंगाई लिया होतू पानी पत्ता पियावे के। रोज अइहैं नंदी नंदा तोहरे घरे। ए बहिनिया, अबहीं तो लड्डुआ के व्यवस्था होए पाए है। अगली बार से भगवान से मनाओ कि हमहू तोहरे लोग के अच्छे से खातिर भाव कर पाई, हमहू छेना, रसगुल्ला और रसमलाई मंगाई के तोहरे सबके खियाई। अबहीं तो जौन हमसे बन पड़ा बाटे, हम व्यवस्था किए है बहिनिया, तो खाई ले पी ले खुशी खुशी से। हाँ नंदरानी, अबहिन खुशी खुशी खाई लो, ना नाराज हो नंदरानी, ना नाराज हो। हमरे घर का परिस्थिति तो जानते हो ना नंदरानी, तो काहे अपने देवरानी के सामने ऐसे हमार बेइज्जती करवावत हियो? तहार बेइज्जती? तहार कौन बेइज्जती होत बाटे बड़की भौजी? तोहरे सबका तो हमेशा का रोना बाटे, हमार परिस्थिति, हमार परिस्थिति। बड़का हमेशा रोते रहत हो, हैं? बेइज्जती तो हमार होत बाटे, हमार, हमरे देवरानी के सामने। ना कम अपने देवरान के लइके आयन, जबकि फोन कइके बताओ दिए रहन, तौने पे लड्डू मंगाए लिही, शर्म नाई लागत है। अरे, ई जेठानी जी का बोलत बाटी कुल अपने बड़के भैया भौजी का, हैं? अरे, जेकरे जौन जितना रही, ओतने में तो करी। ये का इतना परेशान है दीदी? कैसन मुँहे पे धड़ाधड़, धड़ाधड़ बोले जात बाटी? देखत बाटे भाई भौजाई का कैसन मुँह लटक के। बताओ ले यार, बड़ा डेंजर ये जेठानी जी हमार हैं। अरे भैया, ससुरारी में नहीं आए होती तो भले छेना मिठाई आवत है ना, बहिनिया आए बाटी ना, यहाँ नाते लड्डू लेके आए हैं ना, लड्डू। अरे दीदी, ऐसन कौनो बात नाई बाटे। रक्षाबंधन का तैयारी बहुत अच्छे से हमरे सभे व्यवस्था किए रहन कि खूब अच्छे सबकी तहार खातिरदारी कई जाई, दई लई जाई जाई। लेकिन का करी, एक एक मुसीबत हमरे ऊपर पड़ी जात है। हाँ, अब तबियत हमरे बेटवा खराब होई गया रहा, डेंगू उंगू होई गया रहा, तो वहाँ कुल खर्चा पानी चला गए, यहाँ नाते पैसा नाई रही गया रहा दीदी। जौन हमरे सबसे बन पड़त बाटे, हमरे सब करी थे, खुशी खुशी खाओ पियो रहो। रो, रो, ऐसे रो दिन रात तोहरे लोग, ऐसे रोते रह जाबो। वही ठाई छोटके भैया भौजी देख लो कितने खुशी खुशहाल से रहतिन, हैं? कितना पानी खान बाढ़त बाटिन। ऐठू इनके लोग हैं, देख लो हरदम रोते रहतिन, हरदम रोते। ए नंदरानी, हम रोवत नाई ही, भगवान हमें जितना जौन भी दिए है ना, हम वहाँ बहुत खुश है। देवरानी देवर बाढ़त हैं, पानी खान बाढ़े, हम मोरे सभे भी बहुत खुश है कि उनके लोग आगे बढ़ें और तरक्की करें। हमें कौनो जलन नाई बाटे ना, ना हमें कौनो तकलीफ बाटे अपने ओथू में कि हमरे सब काहे गरीब है। हमार आदमी, हमार परिवार जितना कमात बाटे, हम बहुत खुश है। वही खुशी में तोहरहू लोग के खुश करे चाहित है। खुश हो तो ठीक बा, ना खुश हो तो कौनो बात नाई बाटे नंदरानी। हमरे जौन जरूरत आटत बाटे, हम खियाइत है, खाओ पियो और रहो। हाँ जेठानी जी, अब छोटका भैया भौजी का जब उतना भगवान नाई दिहे लिए हैं, जितना दिहे हैं उतने में करत बाटिन, त काहे ऐसे बोलत बाटिन? ई शोभा नाई देत है जेठानी जी। इतने प्यार से तोहार आदर सत्कार करत बाटिन, और का चाही है, का चाही? अरे नाई उनके औकात बाटे रसमलाई छेना और काजू कतरी खियावे के, तो कहाँ से खियावे? जौन खवावत हिन तौन खाई लो ना खुशी खुशी इतने प्यार से। हाँ दीदी, जौन भी खियावत है खाई लो खुशी खुशी। चलो खाना भी बनाए ही, खाना भी खाई लियो। हाँ दीदी, हमरे दोनों परानी मिलके तोहरे लोग खातिर खाना बनाए है। चलो चलो दीदी, चलो खाई लियो। चलो जेठानी जी, चलो देखो भैया भी तोहरे कितने प्यार से कहतिन खाना बनाए है, तो चलो खाई लो, निराश ना करो ये जेठानी जी, चलो। ठीक है छोटका, तू कहत ही तो चलो खाई लिया जाए। जौन भौजी इतना मेर मेर का वैरायटी बनाई हूँ, उ का होई तब? ए, थोड़ा इहूँ खाई लो, थोड़ा उहूँ खाई लो, ओनहू के ना तकलीफ होए, एनहू के ना तकलीफ होए, ऐसन कुछ करो जेठानी जी। ठीक है, ठीक है भैया भौजी, ज्यादा नहीं, थोड़ा थोड़ा परस दियो। बड़की भौजी कुल मारे मेर का खाना बनाए हैं, तो ओनहू किहाँ खाई ली था, तोहरो किहाँ खाई ली था। ठीक है नंदरानी, चल के खाना परस दी था, खाओ, लेकिन उससे पहले लड्डुआ खाए पनिया तो पी लिया। पनिया दनिया अब रहे दियो, अब चल के खाना दियो खाई। ठीक है बहिनिया, जैसन तोर मन, चल खा, खाना एक पहले खाई ले। छोटकी भौजी सही कहत रही, जाथू बड़का किहाँ उहे दाल भात मिली खाए के, और सही में उहे दाल भात बनाए ही। जब जब आओ कि तो सब्जी रोटी, कबो खिचड़ी, कबो दाल भात, इहे मिलत है इनके घरे खाए के। चली थोड़े मोड़े खाए के नाम कई दियई, ओकरे बाद पेट भर के खाना त छोटकी भौजी एक हियाँ खावे। मेर मेर के वैरायटी कुल बनाए बाटी माँ छोटकी भौजी। अरे मलकिन बैठी है ऐसे, कुछ और दियो घटा बढ़ा, हैं? रोटी सब्जी उब्जी दीदी लोग के दाल वाल कुछ और दे। नहीं नहीं भैया, और कुछ नहीं चाहिए। खनवा देखते पेटवा भर के का खनवा खाई, दाल भात रोटी सब्जी है बनवाई दिए हो। कौनो नीक नोहरा नहीं बनवा पावत रहो, मटर पनीर वनीर या पूरी तरकारी कुछ। फिर शुरू होइ गई जेठानी जी। देखो, इतना सीधा साधा भाई भौजाई हैं, तनिको भर इज्जत नाई करत ही जेठानी जी। जैसे ससुरे में रहत ही ठाट बाट से, हैं, सबके अपने गोड़े के नीचे दबाए के रखत ही, वैसे आए के नैहरों में करत ही दादा। यह ने भगवान दू दू ठो भाई दिए हैं, हैं, जेकरे नाहिन तेसे पूछो, हमरे नाहिन हमार करेजा ऐंठ जात है तिउ तिउहारे का। एन्हे हैं नाई, पूछत हिन, बोलावत हिन, मानत हिन, मान सम्मान दियत हिन, त एन्हे कदरे नाई करत हिन। दोनों भाई में कैसन भेदभाव करत बाटी, हैं? अरे एक ठो मिले गरीब हैं, त एकरे मतलब ई थोड़ी ना कि हरदम उन्हें नीचा गिराओ। अरे बहिनिया, वो का है ना कि पनीर खतम होइ गा रहा, खतम। यह नाते नाई लाइन पनीर वनीर। हम चला गए रहन कामे, तो कामे पर से लौटन तब तक कुल खतम होइ गा रहा। तो मलकिन कहिन कि यह बनाए डारी। अच्छा बात है भैया, बहुत अच्छा बा, बहुत स्वादिष्ट खाना बना बा, दाल भात। हाँ, बहुत अच्छा बना बा भैया, कौनो बात नहीं, जरूरी थोड़ी ना बाटे मटर पनीर ये खाए, हमेशा तो खाए जात है। आज बहुत बढ़िया खाना बना बा, हमें बहुत अच्छा लागे। खाना केतनो वैरायटी खियाई दे, जब दिल से प्यार से ना खियाओ तो कुल बेकार रहत है। ई खाना तो लोग इतने प्यार से, इतने दिल से खियावत है ना, ई खाने में बहुत स्वाद बा भैया, बहुते स्वाद बा। बहुत अच्छा दाल चावल रोटी सब्जी बनाइन भौजी, बहुत अच्छा लागे नंदरानी, जौन इतने प्यार से खात बाटी। काहे ना खाई, इतने प्यार से तो लोग खियावत है, तब तो खाई तो है। हमें बहुत अच्छा लागा आप सबके सेवा पानी, बहुत अच्छे से आदर सत्कार करत है दोनों परानी, हमें बहुत अच्छा लागे, हमेशा हम आइब वैसे। हाँ हाँ बहिन, काहे नहीं, जैसे हमार दीदी वैसे तू हमार बहिन ही। आओ तिउ तिउहारे के जब तोहार मन करे तब आओ, ऐसे ही खातिर भाव करब, जौन हमरे जितना रही तौने हम करब और खियाइब और राखब। हाँ हाँ, जरूर जरूर आई भैया, हमें बहुत अच्छा लागे। देखा देख लो हमरे देवरनिया का दाल भात तो घरे सरकत नहीं, यहाँ कहती बहुत अच्छा बना बाटा है। हमार छोटकी भौजी बरहो व्यंजन बनाए ही, उ नाई कि उहू खाए के बाटे, खाए जाती, खाए जाती। ए दीदी खाओ, काहे बैठी हो, खाओ ना। बस होई गए हमार, हमार बस होई गए, हमार पेट भर गए। छोटकी भौजियो बनाए ही, उनहु किहाँ तो खाए के बाटे। नहीं नहीं दीदी, सही कहत बाटे, छोटकी भौजी भी बनाई ही तो खाहू के पड़ी उहू ना, नहीं खाबू तो बुरा लागी वका। थोड़ा यहाँ खाई लो, थोड़ा वहाँ खाई लियो। हाँ ठीक है बाटे भैया, खाना तो खाई लिए है, अब राखी बांधे वहीं आओ छोटके भैया किहाँ, वहीं बांधी खाए, ठीक है? तब तक खाना ना आप तोहरो लोग खाई लियो, और उहू जाए के हमरे सबके जौन खाए के बाटे खाए पी ली थे, ओकरे बाद आओ। हाँ हाँ ठीक है। हे हो, हम का कहत हई ना कि साड़ी कपड़ा भी तो दियवे के लागी। अब जौन पैसा लेके आए रहो, राशन पानी आई गए, आए मीठा उठा आई गए पानी पियावे के, अब कहाँ से साड़ी कपड़ा के व्यवस्था करा जाए बताओ? जब तो ना दे जाए तो वो खरती नंदरानी वो बोली है अपने देवरानी के सामने। का बताई मलकिन, दिमाग नाई काम करत बाटे। पैसा जौन मिला रहा तौन खाए पिए के सामान ले आयन, हाँ, लेकिन साड़ी कपड़ा के लागत बा व्यवस्था नाई हो पाई। हम गए रहन दुई एक जन से कहन कि तनी हमें कुछ पैसा उधार दे दियो, तो सभे साफे हाथ ऊपर कैलिस कि नाई बाटे पैसा, तिउ तिउहार बा, हम आपन देखी कि तुहे दियई, नाई केउ दिहिस हमें, केउ दे दिए उतना 1500, 2000 रुपया, तो एक एक हजार का साड़ी ले आए होतन, लेकिन नाई मिला मलकिन हमें पैसा, और बाय भी नाई, अब हमरे समझ में नाई आवत बा, अब दोनों बहिन के कैसे बर बिदाई रक्षाबंधन बनवाई दियई। अरे बाप रे बाप, अब का होई लल्लू के पापा? रक्षाबंधन बनवाई नाई दई जाई कुछु, त केतना बेइज्जती होई जाई नंदरानी के, हाँ, उनके देवरानी के सामने कि इनके बड़का भैया भौजी कुछ दियबे नाई किहिन। एक तो ऐसे इतना कुल करे के बाद नंदरानी के मुंह नाई का करबे करा जाए मलकिन, अब हम का बताई, गल्लो फराकत अतना नाई भय रहा कि बेच बाच के जाई ले आई, हैं? का करी अब, हमरे नाई समझ में आवत बा हमें, तहीं कुछ दिमाग लगाओ। दीदी भी ना हमार मोट दिमाग के बाटी, जैसे मोट के ही वैसे ओकर दिमागो जैसे मोट का है, सब कुछ ओकरे आँखी के सामने है, तब्बो हमार गरीबी के उ समझे के तैयारे नाई ही। सोचत ही कि हमार बड़का भैया दबाए के रखे बा, लेकिन हमन के खातिर भाव नाई करत, दियत लियत नाई, जानत ही सब कुछ तब्बो। जिंदगी भर खेती किसानी करत चलत एक एक पैसा जोड़ के छोट भाई के पढ़ायन कि हमरे घर के गरीबता दूर होई, उन्हें पढ़ाए लिखाए के उनके नौकरी सोकरी लगवायन, शादी बियाह कई दिहन, मेहरारू मुँह देख लीन तो भैया भौजी भुलाई गईन, आए अपने ही परेशान होई गईन, अलगे होई गईन, अलगे हम वहीं कोहीं रह गए और उन्हें पढ़ाई लिखाई के हमार कोनो मतलबे नाई भाई, जौन सोचे रहन तौन कुछ भइबे नाई कि का करी अब हम। सब कुछ दीदी जानत ही तब्बो हम मेरे गरीबी का मजाक उड़ावत ही। हे हो जाए दो, मनई नाई समझतिन, भगवान तो समझत ही कि हमने ई परिवार के लिए, घर के लिए काव नाई किए है, आय? वही देवर के लिए हमरे सब काव काव नाई किहन। हम गयन सबके घरे माजन धोयन, आय? पैसा बटुअरन, उन्हें पढ़ायन लिखायन, आज पढ़ लिख के सरकारी नौकरी पाई गईन, शादी बियाह कई के मेहरारू लाई दिहन तो अब मेहरारू के बात सुन के अपन देखत सुनत हइन, जाए दो। नाई केहू समझत बा, ना समझे इंसान, नाई केहू समझत। भगवान तो देखतिन हमरे सब काव किए है, काव नहीं। तो टेंशन ना लियो, हमरे अम्मा के निशानी बाटे, चैन बा, उहे ना हुए बेच दियो, और बेच के जाए के साड़ी कपड़ा देवे ले वाला और सामान गिफ्ट उफ्ट कुल ले आओ, दे ले देवा जाए। हाँ, एक ठो देवरान उन्हों काय बाटी, उनके सामने उनके बेइज्जती ना हुए भाई, बस। अब इज्जतिया कैसो न कैसो कई के बचावे के बाटे। हमरे अम्मा के निशानी रहा, उहे ले जाए के बेच दियो। जब देखब पैसा कौड़ी होई कभो न कभो तो बनबे करी। पहिने के बदा रही तो पहिने, नहीं पहिने के बदा रही तो कौनो बात नहीं। हम सब में खुश है तोहरे साथे। हाँ, अरे मलकिन, तोहरे अम्मा के उहे आखिरी निशानी बाटे, और कुल सामान भी दिहरिन तो कुल तो धीरे धीरे कुल भाई के पढ़ाई में बिकाई गए। अब उहे चैन बचा रहा, उहो कहत हू बेच दियो। हाँ, तो का भे बेच दियो? मने सोना चांदी कौने दिन रात खातिर मनई धरे रहत है? घरे आरे के लिए ना, तो ले जाओ बेच दियो। इज्जतिया से बढ़ के कुछ नहीं हुआ था, जानो। रक्षाबंधन कहूँ हरदम ना आवत है, साल भर के एक त्योहार हुए, तो रक्षाबंधन बनवाई दिए पड़ी ना। और उनके ठू देवरान आए बाटी तो ना ठीक है वैसे। ठीक है, जाके, हम चैन लाई थे, ले जाओ सोनारी के यहाँ बेच के, और ऐसे साड़ी कपड़ा बढ़िया ले आयो, कम से कम 2-2 हजार का साड़ी ले लियो और गिफ्ट उफ्ट कुछ ले लियो। ठीक है मलकिन। चला दोनों भैया, तोरे दोनों जन के ना पेड़ा रसगुल्ला खवाए खवाए के रक्षाबंधन बांध दिहन। अब निकालो हमरे सबके नियक, हमारो और हमरे देवरानी के, जौन नियक चार बनत है ना रक्षाबंधन के, दियो। हाँ, हाँ, बहिनिया, काहे नाई? हमहू तोहार भौजाई ना, एक हफ्ता पहिले से शॉपिंग करत रहन, तोहरे, तोहरे देवरान के राखी बनवाई देवे के लिए। अरे वाह छोटका भैया, तब तो कुछ तगड़े ही होई हमरे रक्षाबंधन बनवाई का नियक चार। हाँ बहिनिया, खूब तगड़ा बाटा है। मलकिन, ले आओ बहिन का और उनके देवरान का रक्षाबंधन बनवाई, जौन शॉपिंग करा गया रहा, लाई के दिया ई। हाँ, हाँ, छोटकी भौजी, लइके आओ जल्दी से। अब हमसे इंतजार नाई हुआ था बाटे। जौन उम्मीद बाटे, तोही से बाटे। और तो बड़के भैया, बड़की भौजी से तो कौनो उम्मीद बाय नहीं कि वह कुछ नीक चार दी हैं, हैं? कुछ नहीं दी हैं वह। तू लइके आओ जल्दी से। अरे दीदी, हमहू से जौन बना सपरा बाटे, हमहू लइके आए ही तोरे खातिर रक्षाबंधन बनवाई, तोरे खातिर भी और तोरे देवरानी खातिर भी। ऐसे काहे बोलत बाटे कि हम नहीं कुछ लइके आए हुआ अब? मालूम है ना, मालूम है ना कितना का लइके अइबो देबो? उहे 500 रुपया ला बहुत ज्यादा होइ जाई साड़ी देबो। और का देबो भैया, और का तुसे उम्मीद रखी? जौन भी उम्मीद है हमरे छोटके भैया और छोटकी भौजी से है, हर साल खूब हुमुक के दिए इनन के दोनों जने। इतना सारा दियत लियत है, तेसे उम्मीद रखी कि तुसे उम्मीद रखी, जौन कुछ नहीं दियत है। हाँ, बस वह 200 रुपया से लेके 500 रुपया तक का साड़ी बस। अरे नंदरानी, हमरे सब दिला खोल के खर्चा करीत है, सबके खान थोड़ी ना बचाए बचाए गरीब बना रही, सबके खान हमरे सब बचाए बचाए गरीब नहीं बनतन। जौन करीत है तौन नंदी नंदा के ऊपर ना दिला खोल के खर्चा करीत है। तू काहे टेंशन लियत बाटू, हम हई ना, दियत है लेके आवत है तगड़ा वाला नियक चार। हाँ तो भौजी इंतजार ना करा, जल्दी से लेके आओ, जौन नियक चार लाए हुए मन के रक्षाबंधन बनवाई। हाँ, हाँ, नंदरानी लाइत है। ए मलकिन, तुहू ले आओ, जौन लावे के बाटे दियवे का है, ले आओ तुहू। हाँ, हाँ जी, लाइत है। छोटका भैया, बहुत निसुई मार के बैठा है, बतावत नाय है, का लेके आए रक्षाबंधन बनवाई, हैं? का लेके आइन भौजी, बताओ भैया। अरे जेठानी जी, काहे ना परेशान हो, छोटकी भौजी गए ही ना, जौन लेके आइन देवे खातिर आने, आ तब 2 मिनट के बाद मालूम पड़ जाई का दिए थी। जेठानी जी भी हमार ना जैसे रक्षाबंधन बांधे नाई, आही पावे बटुअरे, आही बटुअरे। इनका सोच बहुत खराब बाटे, हाँ नहीं तो। ले नंदरानी, ले आन तोहरे देरानी जेठानी खरती गिफ्ट। ए नंदरानी लोग, एमहा दू दू ठो साड़ी बाटे, साया ब्लाउज कुल मैचिंग लगाई के दिए है, चूड़ी उड़ी के साथ में। हाँ, आ गिफ्टियो बाटे, आ एक एक गिफ्ट और तोहरे दोनों जन के बाटे, रुको दीत है। नंदरानी, हा देखो, ई तोहरे खातिर सोने के अबकी झुमकी बनवाए रहन, तब की अंगूठी दिए रहन ना सोने के, तब की झुमका बनवाए दिए ही, तोहरे ऊपर बड़ा जची। ई ना सोचू कि छोट के बाटे तो कमजोर होई, बहुत ठोस बाटे, ठोस। एका पहिन के चाहे सूतो, चाहे लोटो, चाहे नाचो, चाहे कूदो, कुछ भी टस से मस नहीं खाई। पोढ़ बाटे, पोढ़। कम से कम 20 ग्राम के बाटे, 20 ग्राम के, 10-10 ग्राम के एक एक झुमका बाय। ठीक है नंदरानी, खुश है ना? अरे छोटकी भौजी, खुश कहत बाटियो, खुशम खुश, खुशम खुश। हमरे खुशी का तो आज ठिकाना नहीं बाटे, ठिकाना। इतना पोढ़ झुमकी दिए बाटू छोटकी भौजी कि काहे बताई, दिल खुश होइगा हमार। हमें मालूम रहा कौनो तगड़े ही हमें अबकी रक्षाबंधन छोटकी भौजी से मिली। हाँ, तुही से उम्मीद रहा, और केहू से तो उम्मीदवे नहीं बाटे हमें कि कुछ मिली। तुसे उम्मीद रहा, हमार उम्मीद कायम रहि गए। ए नंदरानी, ई तोहरे देवरानी खातिर पायल लइके आयन है। हाँ, ले लियो बहिनी, पहिनियो, छम छम पूरे घर में चलियो। हाँ, कहूँ भी रहबू दूर से ही मालूम पड़ जाई कि आवत हई। अरे छोटकी भाभी, ई कुल के का जरूरत रहा? बस हम अपने भाई के रक्षाबंधन बान्हे आए रहन, हमें ई कुल नाई चाहत है। ठीक है, बस ऐसे ही आपन प्यार दुलार बनाए रहो। सर सामान, जेवर पात और साड़ी कपड़ा हमें नाई कुछ चाही। अरे बहिनी, कैसन बात करत है, तुहे कुछ नाई चाही? अब अपने नंद के दीत है, तुहे नाई दे तो तकलीफ नाई होई? लइ लो, खुशी खुशी दियत है। मलकिन, तुहू दइ दिया दीदी का और उनके देवरानी के जौन लाए है हम। हाँ जी, दियत है। ए दीदी, हई देखा, तोहार भैया तोहरे खातिर रक्षाबंधन बन्हवाई साड़ी लइके आए हैं। ए बहिनी, ई तोहरे खातिर लइके आए हैं तोहार भैया। अरे वाह बड़की भौजी, बहुत सुंदर साड़ी बाटे, बहुते सुंदर, कलर भी बहुत सुंदर है। ए दीदी, तुहे कैसन लाग? अच्छा बाटे ना? तोहार भैया लइके आइन है। अरे अब दोनों परानी देख के भी नहीं कुछ कह पउते। यहाँ देखत है छोटके भैया भौजी कितना हमें दियत हइन, लियत हइन कुल ब्रांडेड ब्रांडेड चीज, और तू ई 200 रुपया वाला साड़ी लाइके दियत बाटू बड़की भौजी। शर्म नाई लागत बा, और ऊपर से पूछत बाटू तोहार भैया लइके आइन है, कैसन लागत बाटे? तनिका भर नाई नीक है, कत्थू लायक नाई है, कत्थू लायक। ऐसन कुल हम साड़ी नाई पहनते न, इतना सस्ता हुआ। ले पकड़ा भौजी, ई तू पहिन डारू, हमरे तरफ से लइ लियो, हमें नाई चाहिए ऐसन साड़ी। अरे बड़की दीदी, ऐसे काहे गुस्सा आता है? अरे छोटके भावा का ज्यादा बाटे तो उ बढ़िया बढ़िया दियत बाटे, हमरे जौन बा हम दीत है, खुशी खुशी लइ लेना दीदी। हर साल के, हर साल के बड़का भैया तोहरे सबके इहे रोना बाटे, जौन बाटे तौन दीत है, लइ लो खुशी खुशी। नाई लेब हम, नाई लेब, हमें नाई चाही तोहरे लोग से कुछ, नाई चाही कुछ तोहरे लोग से, तोहरे लोग से ना उम्मीद रहा और ना उम्मीद रही, ठीक बाटे? अगले साल से खाली बस छोटके भैया के रक्षाबंधन बान्हब, बड़का भैया, तुहे नाई बान्हब बान्हब। अरे बड़की दीदी, ई का कहत है ते? हाँ, ई दोनों भाई में ते भेदभाव करबे? इहीं आई के ते छोटके भाई के राखी बांध के जाबे, और ते हमें ना राखी बांधे के बात करत है। आज हम गरीब है, नाई कुछ दे ले पावत है, तो हमें रखिए नाई बंधबे दीदी? ए बड़के भैया, तुहे जौन समझे के बाटे समझो, अगले साल से हम ना बांधब तुहे राखी वाखी। अपन बेइज्जती करवाई का? हैं? हर साल ये तो 200 रुपया वाली साड़ी दिया था, असो तो कम से कम दे दिया ओकरा, हमार देवरानी संघरी आ रही तनी। अच्छा। अरे, ए जेठानी जी, ई कुल का कहत बाटू, हैं? कुछ समझ में आवत बा तोहरे, हैं? बिना कुछ सोचे समझे ऐसे बोलत बाटू। अरे, कम से कम सोचा तो जौन बोलत है, दिला पे का बीती बड़के भैया और भौजी के। अरे बहिनी, का बीती का, जौन सही बा तौने तो नंदरानी बोलत बाटी, एकदम सही बोलत ही, सही। हाँ, तोहार जेठान। आई छोटकी भौजी, हमार जेठानी जी गलत बोलत ही, गलत, ई सही नाई बाटे। बहुत गरीबी दुखिया का ना ऐसे नाई मजाक उड़ा को चाही। अरे इनके एक भैया अमीर हइन, एक भैया गरीब हइन, तो ऐसे नाई बहिन का फर्ज बनत है कि बेइज्जती करे उनका। ए जेठानी जी, बहुत खुश नसीब है, नसीबदार है कि तुहें ऐसन भाई भौजाई मिला हइन, नाई तो जेकर नहीं देखी थे बाप महतारी खतम हो जाती ना तो नैहर खतम हो जाते, नैहर खतम। लेकिन तोहरे दोनों भाई भौजाई हइन, जौन आनत पठवत हइन, अपने सकिया भर तुहें मान सम्मान दियत बाटिन, हैं, अदब करत बाटिन, तेकरा मतलब ई नाई कि तू उन्हें नीचा गिराओ। जैसे तोहें मान सम्मान दियत बाटिन, वैसे तोहरो फर्ज बनत है दीदी हो कि इनके सबके मान सम्मान दियो, चाहे अमीर हो चाहे गरीब हो, अपने सकिया भर सभे अपने ओथू से करत है कि सब खुश रहे। लेकिन तूहें देखत है जब से आही तब से बड़के भैया भौजी के नीचे गिरावत ही हमेशा। तो उनके लोग जौन करत हिन ना, दिल से करत हिन, दिल से। तोहरे छोटके भैया के, तोहरे छोटकी भौजी के बुरा लागी तो का से, लेकिन इनके लोग ना देखावटी करत हिन, देखावटी। हाँ, जौन बोलत हई तौन हम सही बोलत हई। तोहरे छोटका भैया और तोहर छोटकी भौजी देखावटी करत हिन, जौन करत हिन, और जौन तोहर बड़का भैया बड़की भौजी करत हिन ना, उ दिल से और प्यार से, मन से करत हिन। हम देख लिहन तोरे बड़के भैया भौजी के, बहुत अच्छा हिन, बहुते अच्छा हिन, भले गरीब हिन, दिल के साफ हिन। अरे छोटकी, ई ते का कहत बाटे? सच्चाई, सच्चाई जेठानी जी, जौन कहत है ना, एकदम सच्चाई कहत है। ठीक बाटे, तोहार ई छोटका भैया, तोहार छोटकी भौजी कुल देखावा करत बाटिन, देखावा तोहरे बड़के भैया, तोहरे बड़की भौजी के नीचा गिरावे के लिए, ठीक है? अपने कहत रहू ना जेठानी जी कि हमार बड़का भैया बहुत संघर्ष किए हैं हमरे छोटके भैया के पढ़ावे के लिए। आज जौन कुछ भी तोहार छोटका भैया हैं ना, फूलत हैं, कूदत हैं जौन ना, जेकरे ओथू पे तोहरे बड़के भैया, तोहरे बड़की भौजी के देनी हुए देनी, ठीक बाटे। आज मेहरारू के कहे में आई के तोहार छोटका भैया जौन बदल गइन, अपने बड़की भौजी भाई के एहसान जौन भुलाई गए बाटिन ना, ई गलत करत हिन, गलत, ठीक है। और तुहू उनके साथ दियत बाटू, अपने बड़के भैया, अपने भौजाई के तू ऐसे नीचा गिरावत बाटू, हमें ई बिल्कुल भी अच्छा नाहीं लाग। बड़ी बड़कवा है जेठानी जी, हम का तुहें समझाई, खुदे समझदार है, हैं? ऐसे केहू के साथे करे के चाही का? अपनहू लोग के दू दू तीन तीन ठो नंद हई, हैं? हमरो आदमी ज्यादा कमात है, तहार आदमी तनी कम कमात है, ऐसे दोनों तीनों नंदियो हमरे हिन तोहरे लोग के साथे करें, तो तोहरे ऊपर का बीती, हैं? का बीती बताओ ई? शुक्र मनाओ कि अपने लोग के नंद ई कुल मेर के नाहीं, जौन मेर के तोहार सोच गंदा बाटे। हाँ, जौन अपने दोनों भाई में भेदभाव करत बाटू, इतना मान सम्मान कुल तुहें मिलत बाटे, आ तू निरादर करती हू, जेकरे नाई भाई भौजाई मान सम्मान दियत बाटी, नाई आनत पठवत हईन, तेकरे बहिन बिटिया से पूछो कि हमार महतारी बाप खतम होइ गइन, हमार नैहर खतम होइ गा, हमार भाई भौजाई पूछते नाहीं, आ तोहरे इतना अच्छा मिला है, दुई के दोनों जने हईन। चलो, एक जने देखावटी करत हिन, एक जने दिल से करत हिन, लेकिन तुहू ऐसे मानो जानो, ऐसे भेदभाव ना करो जेठानी जी, ई गलत है। जेठानी जी, ऐसे तहार व्यवहार रही तोहरे बड़के भैया और बड़की भौजाई के प्रति ना, तो छोड़ दीहे, छोड़, अना पठई कुल छोड़ दीहे, तब रोइबू, रोइबू, फिर रोए दिन न वराई, पछताबू कि हम काव किहेन अपने भैया भौजी के साथे, बहुत गलत किहेन है। तबहिन समय बाटे, सुधर जाओ, सुधर और माफी मांगे लियो, ऐसे ना करे के चाही भेदभाव। ई रक्षाबंधन के इतना बड़ा पावन दिन रहत है, भाई बहिन के पवित्र दिन रहत है, आ तू मांगे खातिर पावे के नाते आवत हियो दीदी, हैं? पावे खातिर आवत हियो। अरे, अपने भाई के कलाई पे रक्षाबंधन बांधो, भगवान से दुआ करो कि हमरे भाई खूब तरक्की करें, इनके उम्र बाढ़े। आ तू आए बाटू कि हमें ई चाही, हमें ऊ चाही, हमार बड़का भैया कुछ नहीं देतिन, छोटकी भैया भौजी बहुत दियत लियत बाटिन। ई गलत है दीदी, ई गलत है, समझ लियो, दिल से तू सोचो। बस कर छोटकी, बस कर, बस कर, जौन ते कहत है एकदम सही कहत है। हम बहुत गलत करत रहन अपने दोनों भाई भौजाइन के साथे, खासकर अपने बड़का भैया और बड़की भौजी के साथे। अरे हम पागल भुलाए के रहन, भुलाए कि हमार बड़का भैया भौजी कितना संघर्ष किए हन हमरे महतारी बाप के जाए के बाद, हमरे छोट भाई के अपन बेटवा समझ के पालिन, पोसिन, पढ़ाइन, लिखाइन, यह काबिल बनाइन। आज जौन कुछ भी हइन हमार भैया छोटका, हमरे बड़का भैया के देनी हुए देनी। बड़की भौजी घर घर जाए के मजूरी कीन इन्हें पढ़ावे के लिए। हमार बड़का भैया दिन रात एक कई दिन मर मजूरी के लिए इन्हें पढ़ावे के लिए। आज हमार छोटका भैया पढ़ लिख के यह काम पे होइ गइन, तो हमार भैया बदल गइन। भैया तो अपने मेहरारू के कहे में आई गइन, हमरो मतिया भरम होइ गया रहा, जौन अपने गरीब भाई के और इतना संघर्ष करे वाले भाई के, इतने अच्छे भाई भौजाई के हम अनाप शनाप बोलत रहन। हे हमार बड़का भैया, तोहरे गोड़े गिर के माफी मांगी थे, हमें माफ कर दो। नासमझी वाला बहुत काम किया ना भैया, बहुत तुम्हें तकलीफ दियन, तुम्हें बहुत बिसेड़ी सुनायन है भैया, हमें माफ कर दो। हमें कुछ नहीं चाहिए, बस ऐसे ही भाई बहिन के रिश्ता बना रहे। हमें पूछो आनो पठाओ बस, और हमें कुछ नहीं चाहिए भैया, हमें माफ कर दियो। अरे रे बहिनिया, ई का करत बाटे? पाप में ढकेलत है हमें, हैं? छोड़, छोड़ हमार पैर, छोड़। हमें माफ कर दो भैया, हमें माफ कर दो बड़का भैया, हमें माफ कर दो। हमार मतिया भरम होइ गया भैया, हमरे मन में लालच आइ गया है भैया, हमें माफ कर दो भैया, हमें माफ कर दिया। ए बहिनिया, गलत तो ते बहुत किए है, बहुत तकलीफ दी है हमें। अगर हर बहिन ऐसे ही सोचे लागी अपने भाई के प्रति कि जाइत है हम अपने भाई से, हमें ई मिली, हमें वो मिली, और ओकर पहचान ना रही, तो फिर ऐसे ही तू ओकर इज्जत के धज्जी कई देबो, तो फिर तार भाई भौजाई उ पूछिहैं, केहू के भी भाई भौजाई अपने बहिन के पूछिहैं, ये कहिहैं ना कि का बोलाई, जब ओकर हमरे बहिनिया के कोनो हमार परवाह ही नाई बा, कोनो इज्जत ही नाई बा। सही कहा तो भैया, कोनो भाई भौजाई नाई पूछी ऐसे बहिन जो रही है तो। लेकिन सही में भैया, मैं बहुत अपने गलती का एहसास हुआ तो बाटे, बहुत गलत किया ना। अच्छा बा कि हम अपने देवरान के अबकी लेके आए, जौन हमरे आँखी पे जौन पट्टी बन्हा रहा ना, हमार देवरान खोल दीस। हमें माफ कइ दो भैया। माफ तो हम कइ देब रे बहिनिया, कब तक के अपने बहिन से खपा रह सकत है? नाई खपा रह सकत है, लेकिन बहिन हो, ऐसे जैसे किहू है ना, आइंदा फिर कभो ना किहू। नाई करब, नाई करब भैया, कभो भी अपने दोनों भाई भौजाई में भेदभाव नाई करब। ए बड़की भौजी, हमें भी माफ कइ दियो, माफ कइ दो। जाने अनजाने में हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, तुम्हें भी बहुत बुरा भला बोलेन है भौजी। तोहरे दुख में हम हमेशा तोहरे दुख का हंसी उड़ाएन, हमें माफ कइ दो भौजी। नंदरानी, तुम्हें तोहरे गलती का एहसास होइ गए, माफ कइ दिहन, लेकिन आइंदा ऐसन गलती ना किहू। ए छोटका भैया, तू काहे भुलात बाट्यो, हैं? आज जौन पैसा गिनत बाट्यो, बड़े बड़े गाड़ी में घूमत हो, एसी वाले कमरा में रहत हो, ई कुल तोहरे बड़के भैया और तोहरे भौजी के देनी हुए। कैसे तू भुलाई गयो? सभे भुलाई गए, तो तू कैसे भुलाई गयो या भैया? इतना मर मजूरी किहिन, इतना मेहनत कइके तोहार भाई भौजाई पढ़ाइन, जब उन्हें सबके आराम करे के दिन आए, तो उन्हें सबके साइड में कइ दिहो, हैं? देखाई दिहो पटीदार कि हम पटीदार हुए, हैं? ऐसे रहतिन भाई भाई? सही कहत हू बहिन। अरे हमार मेहरारू आन घर से आ रही, लेकिन हम तो उनके खून रहन, हमें तो समझे के रहा, हम तो देखे रहन ना कि हमार भाईवा भौजैया काव किहिन, लेकिन हम अपने मेहरारू के चंगू में आई के ना, ओकरे बाती में आई के अपने राम जैसे भाई के और सीता जैसे भौजाई के छोड़ दिए रहन। बहुत बड़ा गलती होइ गा हमसे। हमें माफ कइ दो बड़का भैया, बड़की भौजी, हमें माफ कइ दियो। जेठानी जी, हमें माफ कइ दियो, हमसे भी बहुत बड़ा गलती होइ गया, जौन औते तोहरे सबके अलगे बिलगे कइ दिहन। इतना तोहरे लोग परेशानी दिक्कत में रहत है, कबो झांकते नाई। हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो जेठानी जी। आज जौन ऐश के जिंदगी जियत है, ई कुल तोहरे ही लोग के देनी हुए। तोहरे लोग ना इतना संघर्ष कइ के इन्हें पढ़ाए होते, लिखाए होते, तो ये ऐश के जिंदगी ना जीतन। आज जौन कुछ भी है तोहरे वजह से और बड़के भैया के वजह से है। माफ कइ दो जेठानी जी, माफ कइ दियो हमें। छोटकी भौजी, छोटका भैया, अब से तोहरे दोनों भाई ना मिलजुल के एक साथ में रहो, साथ में। हमें अच्छा लागी और अम्मा पापा भी के भी अच्छा लागी। जहाँ कहीं भी होइहैं ना तो खुश होइ जइहैं कि हमार दोनों बेटवा पतोह एक साथे रहथिन। हाँ नंदरानी, एकदम सही कहत बाटू, ई पूरा परिवार अब अच्छे से मिलजुल के रही। हाँ भैया, अब हमरे साथे में रहे के बाटे, तुम्हें कौनो मर मजूरी करे का जरूरत नाई बाटे। हम हई, हम सब कुछ संभाल लेब भैया, बहुत किहो, अब हमरे कुछ नाई करे दियब हम। बोलो ना भैया, रहबो ना हमरे लोग के साथे, बोलो। अरे भैया, हम कब मना ही किहे रहन कि हमें तोहरे लोग के साथे नाई रहे के बा? तोहरे ही लोग निकाले रहो ना, हैं? तोहरे ही लोग निकाले रहो कि निकल जाओ ई घर से, हमरे लोग नाई संभाल पाइब। हम तो हमेशा तोहरे लोग के साथे में रहे चाहन, लेकिन तोहरे ही लोग नाई चाहो तो का करी? गलती तो करबे किहे रहन जेठ जी, लेकिन अब हमरे सब चाही तो सब पूरा परिवार मिल के रहे। छोटकी बहिन, बहुत बहुत धन्यवाद। आज तू ना होती ना तो ई हमार पूरा परिवार मिलत नाही, हमरे बहिन के सोच ना बदलत ना हमरे भाई और भैया के। तोहरे आवे से ना सब कुछ अच्छा होइ गए, सब कुछ। अब से हमरे एक बहिन नाई, हमरे दुई बहिन हईन, दुई। हर साल तुहें तीज त्योहार में आवे के बाटे, जैसे अपने दीदी काने आइब ना, वैसे तुहूँ काने आइब, तुहें भी आवे के पड़ी हमरे लोग घरे तीज त्योहार मनावे। हाँ बहिन, जैसे हमरे बड़ी बहिन के नैहर हुए, ऐसे अब से तहारी भी इहो नैहर हुए। अब आज से ना कहू कि हमरे भाई नाई हईन, अब से ना तोहरे दुई भाई हईन, दुई, ठीक है? अरे हमारे भैया लोग, जुग जुग जियो। चलो, अंत भला तो सब भला। भगवान ऐसे हमरे परिवार के हमेशा बनाए रहे अपन आशीर्वाद, और ऐसे हमार दोनों भाई मिलजुल के रहे, हमार दोनों भौजाई मिलजुल के रहे, हमें आने पठवे और हमहू आई के इनके सबके जौन भी जुरे आटे, जौन भी खियइहैं पियइहैं, ओमा हम खुश रही। बनल रहे सवनवा ए भैया, बनल रहे भदौआ, जब जब लिहा जनमवा ए भैया, राखी बाँधी कलैया, जब जब लिहा जनमवा ए भैया, राखी बाँधी कलैया। जब जब लिहा जनमवा ए भैया, राखी बाँधी कलैया। राखी बन्हाई कुछ ना चाही, मोर जब जब लिहा जनमवा ये भैया, राखी बांधी कलैया। जब जब लिहा जनमवा ये भैया, राखी बांधी कलैया। तो हाँ बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो आप सबके कैसन लाग, जरूर कमेंट कइके बतायो। और हमरे चैनल पे अगर काजल कार्टून कॉमेडी पे नए हो तो चैनल सब्सक्राइब कइ दियो, लाइक कइ दियो, शेयर कइ दियो। तो आप सबके वीडियो कैसन लाग, जरूर कमेंट कइके बतायो। तब मिलित है दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते।